आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। दिन रात खाली मोबाइल चलाइबे, काम वाम ना करे। चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट नहीं तो ओकर जवन हाल हो जाए फैमिली मेंबर में शेयर करिए। आधा घंटा बिना मोबाइल के रहे, डॉक्टर कहे मर जाए। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। या, ले, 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 ले। सब्सक्राइब, सब्सक्राइब करिए। मोबाइल एकरे हाथे से एको मिनट बिना जिन छोड़ू पतोहू। आप लोग वीडियो देखिए, नहीं तो ना, ऐसे ऐसे करत करत घोड़वा को ऐसे ऐसे दबाई देत है। सपोर्ट करिए आप लोग। ए अम्मा, एक बार हमहू देखी। अरे राम रे भाई, हम लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। दे, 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 मर जाए। जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल को सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, अरे तो जब बियाह करे गए रहे, मोबाइलिया लाइक बैठी रही, फुल सपोर्ट करके मोबाइलिया से करंट ओकरे देह में पैदा होत है, डॉक्टर कहे, हाँ, बतैया, थोड़ा दिमागिया से करे का हुआ? अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके चला खाना वाना बनवाए ले दुल्हन। सपोर्ट करिए आप लोग। अब हम ना बनाओ, हम रील बनाते हैं। अब हम मोबाइल छोड़ लेते हैं, करे लागे। अब का करी बतावा तो है। ई बताओ, खाली मोबाइले चलाई, काम धंधा न होई? काम धंधा बहुत तेज करत है, लेकिन मोबाइलिए लाई के करे। आप लोग और गलती से कभो भी अगर कोनो दिक्कत बा, फटाक से दिहू, और नेटवर्क अगर चला गया ना, तब करे आवे लागत है। अगर मोबाइल से नेटवर्क का मोबाइल लेहे बा, तब करे, तब तो वाईफाई लगवाए है। आप लोग। ई कौन कौन बीमारी एकरे बा अम्मा? अब का जाने कौन बीमारी बा। चाह रही हैं रोली दीदी को, ए दुल्हन, चल आटा वाटा लगाई दे। चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा हमार प्यारी पतोह हऊ ना, सुग्गा, चला। फैमिली मेंबर में शेयर करिए। बनाई लावा। साने बहुत बढ़िया काम करत है, चल। आओ अंदर, बनवे अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। बाप रे बाप, बड़ा खतरनाक बीमारी है एकरे। सब्सक्राइब, सब्सक्राइब करिए। ए दुल्हन आवा। आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। हमार अच्छी दुल्हन है ना। चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। कहाँ लगाई? कहाँ लगउबू? हमरे मुहना में लगाई दे। जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल को सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। मतलब सानइ बिदे कहे है। अरे मेरी माई। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। मोरी माई, आधा किलो आटा खराब कहीं आइन कुल। सब्सक्राइब, सब्सक्राइब करिए। अब हाँ, त ऐसे कंठ पोप मारब न त मुँह फाट जाए तोहार। तो इन बोल लगा दे। हम ही बोले लगावे। वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। ऐसे बोले चाहे ना साने बिदु, तो इन बोल लगा दे ना। जा पानी वानी लिया। चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। मोबाइल दे हमें। जितनी माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, हम तो कही ठीक है, यही हो पे हटाई दे। चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए। जो पानी लिए करके जाता ही अपने बड़की पतोह को लगे मारा, नरक कई दू की। पनिया दे दू। जवन बैल बुद्धि पतोह ले चली आई है, लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। गाँव देश में कहीं ले ई का भवा। ई हमें लागत आटा देवी बनाए दीन, जैसे हमरे चक्की चलत कुल। पानी दे दा। आग लागे। रुक। आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए। पानी दे दू। चला, कम से कम वो आटा सानत बा, हम चावल बीन के धइ ले। चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। अरे डेरो जिन, तोरे जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके का अम्मा, फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। ओका कहे कि आटा लगाई दे, मतलब सान दे, तो कहा अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। कमी है ओकरे अंदर, तो ई दूसर की कमी कहाँ से आई है? अरे, उ कमवा सही करबे करत है। उ कहत हमें अच्छे भाषा में कहे हो, तू सान द तो सान दे। हमहू पगला नहीं रहे, हम कहे लगाई दे, हम कहीं समझ जाए, और लगी हमरे मुँह में चपोर दे जाए के। फुल सपोर्ट करिए आप लोग। ओकर दिमाग को कम ह त काहे ओकरे साथ चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। ना जानित। हमहू न जाइब ओकरे संगे। पता चलल जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। तू ही तो गए रहो देखे ना, ऐसे पसंद कइ के लाए हो। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके या तो जाओ वहीं बैठी रहो, ओका सिखावा, तब वो बढ़िया सीखे। हाँ, पता चलल तुम्हें आटा लगा देला, हम कराही में छान दे। हम आबू करहिया में छान दे। फटाफट कइ ले जे, संझा के नेवता है भाई, यहाँ आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। हाँ, ना बनवाई पड़े, वहीं आज चल जाए। चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। जा उनका सब्जी बनावे सिखाई दे। हाँ, हम ओके सिखाइब ना, हम खुद कइ लेब। ठीक अम्मा? जा तू पहले मुंह धोआ, देखा कैसन बनल मतिन बना देल बा। करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए। जा तई हम मुंह धोए ले, तई जो देख हटवा साना था कि वो पूड़ी न बनाई आवई अब। हाँ। ठीक, हम देख लेते ही ओके। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके हाँ, सबके लिए रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। आग लगे जाए, जवन पतोह पाए है, तुरंते मुंह बानर कइ दिहेस। एक मोबाइली वाला रोग तो रहा, चला चल जात है। अभी इन्हें समझावत ही, तू पागल गेगल उठाई लिया है, परेशान है, चली थोबड़ा धोई नहीं। अब हाँ के औरान पड़ोसी देख लेई, कही का बूढ़ा बुढ़ाई देंगे, पगलाई गई है, पाउडर लगा के बैठी है। कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। कहो हे बहिनी, अब जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, मतलब अम्मा पानी लेके आई तब तू आटा सनबू? और फुल सपोर्ट करके हम रील बनवे लगे। फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। ए दीदी, आज हमका सिखाए दा। नहीं, तू रहा तो बहिनी बनावे के। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके आटा क हलवा बनैबू? चला ठीक बा, गैस जरावा। सब्सक्राइब, सब्सक्राइब करिए। कहाँ बाटे थउआ? का? माचिसिया। लाइटर का हुआ बा? दू लाइटर में माचिस से जरइबू? रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। हाँ, अब ओमे थोड़ी सी तेल डाला। जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। इतना तेल डाल डालू, अच्छा चला जाएगा। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब अब ओमे तनी से पानी डाल के जौन हो के हिला दे, ताकि अटवा डालत पकड़े न। थोड़ के पानी डारे, ठीक है? हाँ, थोड़ी सी पानी डाल के। अरे, रुक, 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 इतना पानी का करे डाल डाली है? देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। इतना पानी ना पड़त, थोड़ के पानी काली डारे के ना, हलवा में इतना पानी पड़त है। सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। जा भगवान, ई बुढ़िया कहाँ से के हमरे कपारे पे मर डाले। अच्छा बहनी, ऐसे ना, अब उठ जा, हम बना ले। अब जा तू सीख। बतावे ना, बनावत है। हाँ, बहुत बढ़िया बनौले हो, अब बूढ़ा तोरे खा के खाई दिए। जा उठा, उठा बहनी, जा। जा बना। वीडियो बना ली का? अच्छा, तू यहीं बैठ के वीडियो बनावा, हम जाती बूढ़ा से निपटत है ना, तू बना। ठीक है, हाँ, बनावा। करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। Subscribe, subscribe. बहुत मस्त हलवा बनता। महकता। आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। का भरे, अब का भवा, का नया ड्रामा करे? जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। कटोरी में चम्मच में लगाई के। वो कटोरी में चम्मच लगावला एक ना, जितने माताएं बहन चाह रही हैं रोली दीदी को, सब जाके उनके चैनल पे सपोर्ट करिए और चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। कहाँ आवत है पिसाने खेलुआ तब से? तो हाँ। देख दे, ये अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। कहाँ गए रे पगली? ई तुम्हार जीव बीमा लेबे के नैहरे भेज दे बाबा। सब्सक्राइब, सब्सक्राइब करिए। धइ दियो मोबाइल कहत ही। का करू पिसना सानू? एक ही हलवा बनावे। आप लोग वीडियो देखिए, वीडियो का आनंद लीजिए और रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। हम बनाइब, हम बनाइब, हम्मे सिखावा, हम काली का बनाइब। चैनल पे जाइए, लाइक करिए, कमेंट करिए और चैनल को सब्सक्राइब करके रोली दीदी का फुल सपोर्ट करिए आप लोग। ऐसे हलवा बनाते जैसे गौ गुड़ गोबर के कह दूँ, हाँ? ई बिना तो से बिया का के लिए आई है, हाँ? सब्सक्राइब करिए, लाइक करिए, वीडियो में प्यारा प्यारा कमेंट करिए और फुल सपोर्ट करके फैमिली मेंबर में शेयर करिए आप लोग। कुछ बोल दे, घुप हुप्पा फुलाई लेबो। अगर ये वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, कमेंट करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, सब्सक्राइब करके